चला बे सब मिला, तैयार होइ जा हाँड़ी फोरे ताईं। अरे बनवारी भैया जल्दी करा हो, नाहीं त पता चले छेदी काका हगी ना मारे पैंटवे मा। अरे मोरी माई, कहाँ गया रे कुल मिला सारे? ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजवा तो आगे बा। आज के वीडियो भैया बहुत मजेदार बा। भैया वीडियो में आगे बढ़े से पहिले जे नवा हुआ, अबे चैनल ना सब्सक्राइब के हुआ, हाँ भैया वीडियो नीचे देख लिया जा, ऐसे लाल लाल सब्सक्राइब लिखा हुआ है भैया, ललकी बटन का दबाए के भैया करिया कइ दिया जा। ओकरी बाद में ऐसे घंटी आए तो ऊपर वाली ऐसे घंटी दबाई दी जाए। चला भैया फिर पूरा आगे वीडियो देखा जा, और भैया वीडियो पूरा देखा जाए तब। आई, ए सड़वाइन। अरे सड़वाइन, आओ जल्दी उतारा हो, बहुत गरम आई। ए मटकी, मटका तू कौन डायलॉग मारत यहाँ? का रुकमारी गोल दे है, हई का रे? चाट चाउमीन, हमारी चाट चाउमीन खात रही। अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो। अरे यार सुदामा, बहुत दिन बाद आया भाई। काव करी भैया कन्हैया, आ तोहरे भौजी कहिन ओनही जा मिलि आवा, तो कौनी खान यार हेरत हारत आयन, अता पता पूछत पूछत यार। कहो सुदामा, तू तो एकदम जैसे बुढ़वा लागत है, इतना जल्दी कैसे बुढ़ापा आइगा हो तोहरे? अरे कन्हैया भाई, हम गरीब आदमी हई, न सही से खाए पिए के मिलत है न कुछ, तो बुढ़ापा तो आइन जाए। अरे यार सुदामा, तोहार बरवो झरिगा बा हो कुल, टकला होइगा एकदम। बरवा से तो हमहू परेशान हई भाई, इतना जल्दी नहीं झरे के रहा बरवा, लेकिन पता नहीं कौन बीमारी पकड़ लिस यार, कुल बरवा ही झरिगा हमार। ये कन्हैया, कौनो दवाई जानत हुआ तो भाई बतावा, कौनो तेल सेल हुए तो बतावा यार, लगाए ली, फिर से बरवा जाम जाए। हम तो कड़ुआ तेल लगाई तो और का बताई हम। कड़ुआ तेल तो हमें सबसे बढ़िया लागत हो सुदामा। हाँ, लगाए रहा यार, दिमागो थोड़ी शांत रहत और बाद बरवा सही रहत है। ए कृष्णा भैया, जात के भैया दे दिया हो कड़ुआ तेलवा हमहू के शीशी। अरे यार सुदामा, तुहू तेल वेल के बात किहा। आ तेल का, हम तुहें जौन कहवा तौन दे दियब। या देखा, या देखा, इनके कड़ुआ तेल बांटत है, जैसे फ्री में कड़ुआ तेल। इतना महंगा होई का बा कड़ुआ तेल? और चला है ओका बुढ़वा दान दिए कड़ुआ तेल। और बुढ़वा बहुत हुआ है, चला है जवान बने, तेल लगाए से इनके बारी जाम जाए। अच्छा भैया कन्हैया, हई मोटकी मेहररुआ के कया हो? अरे यार सुदामा, ई तोहार भौजी हुए, रुकमड़ी नाम बा इनके। नमस्ते भौजी। नमस्ते ना नमस्ते। हाँ, जात पता नहीं कहाँ कहाँ के भिखारी। लागत है हो भौजी हमसे नाराज हैं। अरे छोड़ा हो सुदामा ई सब। अच्छा यार सुदामा, लावा अपन नंबर वाला दिया यार, मोबाइल में सेव कर ली, ताकि फिर बाद में बात कहीं हुआ करे यार। अब व्हाट्सएप नंबर हो तो व्हाट्सएप पर दे दिया, वैसे काहे से वीडियो कॉल पे बात करा जाए फिर बाद में। अरे यार कन्हैया, कवन मोबाइल नंबर दी तुहैं? ओ हमरे लगे मोबाइलिया नाई न भैया, तो कहाँ से नंबर दी तुहैं? अरे यार सुदामा, तू कौने दुनिया में रहत है यार, तोहरे लगे मोबाइल नहीं ना को। ए कन्हैया भैया, हम गरीब आदमी राजू, मोबाइल वोबाइल कहाँ से लइ पाउब? अच्छा रो ना, रो ना हो सुदामा, अरे तू अब हमरे लगे आया है ना, अब कौनो टेंशन ना लिया तू। चला अब तुमका नई मोबाइल देवाई दिया थी। पूरे देवाई देबा हो कृष्णा भैया, मोबाइलिया हमहू का? हाँ, हाँ हो सुदामा। अच्छा आधार कार्ड लाया है, आधार कार्ड? चला वही आधार कार्ड से तुम्हें लोन पे फोन देवा देई। अरे कृष्णा भैया, आधार कार्ड तो हमरे लगा है ये नहीं ना। आधार कार्डवा तो प्रधनवा बनवउबे नाहीं किस हमार। जा यार सुदामा, बुढ़ा गया लेकिन अभी तक आधार कार्डवा ही नहीं बनवा पाया। अच्छा पैन कार्ड बा, पैन कार्ड? पैन कार्डो नहीं ना भैया। जा यार, कवन प्रधान है तोहरे खिया का? अच्छा जॉब कार्ड बा, जॉब कार्ड? नरेगा वाला, नरेगा वाला जॉब कार्ड। नरेगा में तो काम करे जाते होबा। अरे नाहीं ना भैया, जॉब कार्डो नाहीं बनवा हमार। जा यार सुदामा, 2021 में पहुँच गया लेकिन अबहीं तक तोहरे लगे एक्को कार्डो ही नहीं ना। तब तो तोहार राशन कार्डो ना बना होए, मोदी वाला राशनो ना मिलत होए तुहें। नहीं भैया, ना मिलत हमें। अरे महाराज, फोन आवत बा तोहार। हेलो, हेलो, कौन? अरे भैया, हम राम खेलावन बोलत हई। राम खेलावन? जा यार राम खेलावन, तुहू यही टाइम फोन करे के रहा तुहें। यार अबहीं हम कैरेक्टर में घुसरा हई, कृष्णा के रोल करत हई, तुहू राजू फोन कइ दिहा बिचवा में। अरे बनवारी भैया, हम कहत रहे कि दही हांडिया हम टांगे हई हो, तो फोरे ओरे अउबा कि नाहीं? अच्छा, अच्छा राम खेलावन भैया, दही हांडी टांगे है। के हुए, राम खेलावन हुए हो? हाँ, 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 छेदी काका। अरे तनी पूछा राम खिलावन से, कै रुपया इनमवा बा दही हंडिया फोरे के। अच्छा राम खिलावन भैया, कितना इनामवा रखे हो दही हंडिया फोड़े के? भैया इनाम पूरा 51 रुपया बा। फोरे के होए तो जल्दी आवा जाने भैया, काहे से बहुत टोली हरी सब आवे के शुरू होइ गई। अरे राम खिलावन भैया, आवत है हम, आवत है बस। अरे बनवारी पांड़े के जीते जी दूसर केहू दही हांडी थोड़ा फोड़ पाए। बस 5 मिनट में हमरे सब पहुँचत है अब। छेदी काका, सुखे, चल बे चल जल्दी, दही हांडी फोड़े के बा। ये खेला यहीं पे बंद करा जाने। हाँ, हाँ, बनवारी भैया, चला हो जल्दी, नहीं तो कौनो और फोड़ दे। हाँ, हाँ, चला हो बनवारी भैया, दही हांडिया फोड़े। चला हो भैया, तो तोहरे सब वीडियो में आगे बना रहा, आगे बहुत मजा आवे वाला बा। अबहीं तो जान लिया, ई शो पीस रहा, मजवा तो पूरा आगवा बा। लास्ट तक देखा भैया, बहुत मजा आए अब्बे तोहरे सबका। आवा, आवा, आवा हो बनवारी, आइ गया। कहो राम खिलावन, इतना ऊंचे तो ई हांडी टांगे हा, के पहुँचे हुआ? अरे भैया बनवारी, दही हांडी खेला, कौनो चुन्नू मुन्नू खेल थोरवा। अरे सारे राम खिलौना, तही तब फुरहरे यार, बहुत ऊंचे सारे टांगे है हंडिया। अरे तो का बुढ़ाऊ, फ्री में रुपया मिल जाए? 51 रुपया के इनाम बा पूरा। जे हांडी फोरे वही के इनाम मिले। अब चाहे तोहरे सब मिलके फोरा, और चाहे अकेला अकेल। अरे सारे अकेले के बस का ही थोरो बा ई। अरे बनवारी भाई, टेंशन ना लिए राजू, अपना सबका एक पूरा ग्रुप बा, अपना सब ग्रुप में मिलके और इकट्ठा ही बस तर ऊपर होई के फोरा जाए। अब पिछले सालियो तो भैया अपने सब फोरा रहे। अबे सुखिया ललवा, पिछले सालिया में थोड़ी नगीच रही, तो अब की सार पुलैया टांग देबा बहुत ऊंचास। अरे बनवारी भैया, तू टेंशन ना लिया, हमार 80 साल के एक्सपीरियंस बा हांडी फोरे में। अब सवाल तो 51 रुपया के बा यार, ऐसे तो छोड़ नहीं सकित। चला बे सब मिला, तैयार हो जा हांडी फोरे ताईं। जे मोट टाट हुआ वो नीचे रहे, नीचे संभारे रहे लोड। जे कमजोर आए थोड़ थार पातर वातर रहे वो ऊपर रहे। हाँ हाँ बनवारी, तू तो सही कहत हा एकदम बात। बनवारी भैया, नीचे के टेंशन ना लिया, हम पूरा संभाल लियब। हाँ यादव, हाँ तू नीचे रहा, आज दिखाई दिहा अपन पावर दूध दही माठा के। ठीक है भैया बनवारी, तू टेंशन ना लिया। हाँ हो छेदी काका, नीचे सही संभारे रहा, काहे से पूरा लोड नीचे रहे। अरे बेटवा, तू टेंशन ना लिया राजू, 80 साल का एक्सपीरियंस बा हमार। अच्छा, एक आध मनई और लगा दी का निचवा? अरे नाही राजू, एक मनई काम तो हमार ठेंगनिया कैले, हमरे ऊपर एक मामूली ना समझ्या। अच्छा बनवारी, देर ना करा, ऊपर और मनई को चढ़ावा। लुटावन भैया, पुताई, सुखिया कहाँ गा? का रे सुखिया ललवा, हरिया का करत है इसे? हरिया। हाँ भैया, हाँ, चढ़ी का ऊपरा? हाँ, हाँ, तीनों जने चढ़ा ऊपर। ओकरे बाद हम एकदम ऊपर चढ़ के अब फोरब आगे। तनी संभार के चढ़्या सारे। आज पता लागे सारे गिरे सबका लेके इकट्ठा है। अरे बनवारी भाई, टेंशन न लिया हो। अरे सारे लुटौना, मुँह मा से गड़वा हटाओ। अरे, अरे, सॉरी भैया यादव। पुतैया, ए सुखी ललवा, अरे चढ़ते ना रे तनहन। हाँ, हाँ भाई, बस चढ़ते हैं। अब बनवारी भैया, तू आई जाबा ना तो पहुँच जाएबा। जा बे पुतैया, तहूँ चढ़ो अब। हाँ भैया। छेदी काका, संभारे रहा तू। अरे बेटवा, चिंता ना करा, हम संभारे हई हो। अरे हमारी माई हो, सारे बहुत गरुआ हैं। हम पकड़ बे, पकड़ पुतैया हमार हथवा। आवा हो बनवारी, अब तू आवा। हाँ बनवारी बेटवा, तू चढ़ाओ, देर ना करा, बहुत गरुआ है यार। अरे राम हो। जा सारे बुढ़ाऊ, तू तो पादब तहार शुरू है या पादब भागब। अरे बनवारी भैया जल्दी करा हो। अरे बनवारी भैया जल्दी करा हो, नाहीं त पता चले छेदी काका हगी ना मारे पैंटवे मा। ई सार बुढ़ावा पता नहीं संभार पावे कि नाहीं, का सारे नीचे नाहीं करे रहा हमें। ए चढ़ा हो बनवारी, जल्दी करा भाई। हाँ, हाँ छेदी काका, हम चढ़त हई। जा सारे बुढ़ावा, तही तो हगी मारत है। अरे यार छेदी काका, तू तो गंधुआए है यार, नरक कइ देहे। अरे बनवारी जल्दी से हंडिया फोरा, नाहीं तो यहीं मरि जाब इनके पदवाई सूंघ के हम। ए बनवारी भाई जल्दी करा हो। संभारे रहा, संभारे रहा छेदी काका, यादव संभारे रहा। संभारिस बे पुतैया, संभारिस बे सुखी ललवा, संभारे रहा, संभार गोड़वा। ओ भाई, टेंशन ना लिया, हम पकड़े ही, संभारे ही। फोरा, फोरा जल्दी बनवारी भैया, हंडिया फोरा जल्दी। अरे यार, ये बनवरिया 51 रुपया लूट ले का? तो बहुत बड़ा दिमागी निकरा। बस, बस, थोड़ी का और संभारे रहा सब जने। ए। हाँ भैया, हाँ, हाँ, बनवारी। हाँ, पकड़ लिहन हंडिया बे, पकड़ लिहन। अरे बनवारी, हंडिया फोर्या हो कि नाय? हाँ, छेदी काका, पकड़ लिहन है। अच्छा फोर दिया भैया। राम, अब का हुआ, ये बुढ़वा तो भाग गा। अरे सारे छोड़े ना, छोड़े ना रे, पकड़े रहा। अरे मोरी माई, कहाँ गया रे? कुल मिला सारे। अरे बनवारी। अरे सारे बुढ़ऊ, तू का इतने उताली परी रही? अरे सारे 1 मिनट और नहीं रुक पाया। अरे हम जानी भैया कि फोर दिहा हड़िया। सारे छेदिया, अरे सारे मरी जाइन। अरे उतार रे, हमें बचाओ। अरे मोरी माई, मार डराए सार बुढ़वा। जात जात भैया वीडियो के लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया। और जे चैनल पे भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तोने।